का हो काका, का हाल बा? कहाँ बाटा हो काका? हाँ सुक्खे, रुका, आवत ही यार, रुका रहा। अरे तू आई गया बड़ी जल्दी। ए काका तनी आई न बहरवा, आइल बड़े सुखे तोहार। ए काका तनी आवा न बहरवा। का यार सुखे, बड़ा दिन बाद देखात है, कहाँ चला जात राजू तू? जब देखा तबे गायब होइ जात है। बड़ा दिन कहाँ होइ गया हो काका, अबे तीन दिन त भवा यार। अरे चला ठीक है, मानत ही तीने दिन भवा, लेकिन बतावा 3 दिन रहा कहाँ यार तू? हमार जिगरी यार होई कि यार तू जानत बाटा है, तोहरे बिना हमार टाइम जौन है पास नाहीं होते, न तोहरे बिना हमार मन लागई। यही बिना त चला आए हम हो काका, 3 दिन से हम कामे जात रहे, हमके जाई देखी काका का हाल बा, वही चला आए हम। गजब मनई है यार तू, दत्त तोहार कई। एका जानत हा तोहार काकी बाटे नाय, नैहरे गई बाटे है, अकेले बाटी हम, उबियावन छुरे लागत छिन यार। अहिम तुहू यार 3-4 दिन बे जौन है गायब होइ गया, कामे जाए लागे, तोहका सोचे चाहे बिना तोरे हम रह नाय पाइत यार, तू हमार जिगरी यार होई कैसे करबे? अरे यार काका, यही बे त कमाई गए रहे, ताकि कुछ पैसा वैसा कमाई लेई। याद करा का कहे रहे जब काकी जात रही, ना याद आवत है ने? ला हम बतावत ही, हम ये कहे रहे हैं, जाए द काकी के, काकी के जाए के बाद हम सभे पार्टी करा जाए। अच्छा, ई बात है। अरे भाई, हमरे समझ में आए, तो यही बे तू कमाई गए रहे, का बात है यार सुखे? अब जनते ही है यार काका, जब पैसा वैसा रहत है तबे पार्टी उर्टी करे में मजा आवत है, नाहीं त सब जनते ही झूर झार रहत है। लेकिन यार सुखे, तू बहुत देर कइ दिहा छिनारी कह के। दत्त तोहार कई के, अब भाई कवन देर कइ देहे यही बतावत है। अबे त 4 ही बजत बाटे, इतने में त सारा सिस्टम बन जाए। तू टेंशन जिन ले काका, सारा व्यवस्था हम करब न। यही बे छिनारी कमान ही, इतना कमान ही छिनारी, चाहे बैठ के जिंदगी भर दारुइये पी राजू। तब ठीक बाटे, जाना, जा अब तू लई आवा, आज मौसम मौसम बनावा जाए छिनारी के, नाहीं जानत है ज्यादा टाइम ओइम बा नाहीं। फोन करे रही तोहरे काकी, कहाँ की आवत ही है। अरे कौनो भरोसा नाहीं कब टपक पड़ा, समझत है ना, जा लई आवा। लेकिन यार काका एक बात बतावा, कवन वाली लई आई? मन करत है आज अंग्रेजी वाली मैक डबल लई आई का छिनारी कह के? सब कहत हिन कि उ वाली पिए के बाद सबेरवा तक चढ़ी रहत है। तुहू यार सुखे चूतिया वाला काम करत है, एमा पूछे वाली कौन बात है राजू, हैं? जवन मन करे जा लेके आवा जल्दी से छिनारी कह के। तू बतावत है, हे ऐसा है, हे वैसा है, पूछा पाछा जिन, मस्त वाली लेके आवा जा। ये देखा काका, लई आई देहे, ले तुरंत पैक बनावा, हमार मौसम बनई लाग बाटई। यार बड़ी जल्दी लई आई देहे, इधर कहूँ रखे रहे का यार, पहुँचे ना कि तुरंते लेके चलऊ आया। सब जुगाड़ से रहत है समझे, पहिले से लई आई के रखे रहे हमके, चली देखी काका के। अरे काका तोहार मन देखत रहे, कैसे का कहत है तू? ले यार सुखे, तुरंत पैक बनावत है, ले और हींचा छिनारी देखा जाए जवन होए। अरे वाह, अंग्रेजिया वाले में कुछ ज्यादा ही मजा आवत है यार काका, जानत है, बहुत मस्त एकदम जाना मौसम बन गया है कि। अरे ककवा, एक पैक और बनाओ यार। पिया नाय ससुर, सही से तोहरे चढ़ी गई है, ककवा ककवा करता है, वहीं तो कम बताऊ गदहा सारे। बना बे सारे। उतारब जूता ना, वहीं लागब कचरई तोहका जवन ससुर, नाही तो अंड बंड बोलत है बिना चढ़े न। हे ककवा, तुमको बोल रहे हैं एक पैग और बनाओ, समझ में नहीं आ रहा है क्या बे? सुखे बेटवा, अब तू रहे पैग बनावे के बा और ज्यादा पिए के रहे दे। तोरे चढ़ गई बाटे है, तू जा आराम से खाना पीना घरे खाई के सोवा, नहीं तो भाई ने भाई मूड मत खराब करा बस। अबई, अबई तो हम यार काका और पियब। और सुना, अबई जानता है खाना पीना कुछ न खाब, अबई तो हम नाचब छिनारी के, हमार मौसम बनत बाटई। और तू यार हमका कहत है जा सोवा, तुहू बात करा यार। अबही बुजरग दुई लात मारब ना, तोहार दिमाग हो जाए सही, सारा नशा तोहार जाए उतरी। ससुर नाइत कब से समझावत है, समझ नहीं आवत है। अबही लागब वहीं गरियावई और लागब कचरई, तोहार पूरी नशा उतर जाए जवन हियाँ एक्टिंग करत बाटा। तू हमार काका यहाँ जाना काका, तू हमका चाहे मारा चाहे गरियावा, हमका कौनो दिक्कत नाई बाटे है, चाहे जवन करा। तो कहे के मतलब ई है कि तू आज बिना लेहे जाबा ना, यहाँ चबाए ना रही तो का, हाँ? हाँ यार काका, देखत हा बोतलवा कब्बे से हाथवा में लेहे लेहे छिनर हाथ पिराए लग। कहाँ बा तोहार चबैनवा यार? हाँ, अरे नमकीनिया उमकीनिया, अंडवा अंडवा हो, ई सब का भाई? अंडवा सारे सुतुर मुर्ग वाला खाई ले, एक अंडम सारे जवन है तोहार पूरी जिंदगी बीत जाए। ससुर नहीं अंडवा खाई गदहा सारे।